फिर बोलिया बोलो, तुम्हारी बोली प्यार लगे, सैया बोली बोलो, तुम्हारी बोली प्यार लगे। रोटियां बनने गई, तीन चीज प्यार लगे, रोटियां बनने गई, तीन चीज प्यार लगे। चौका बेलनवा चकया मजेदार लगे, चौका बेलनवा चकया मजेदार लगे। फिर बोलिया बोलो, तुम्हारी बोली प्यार लगे। चली बहिनी लोग, बूढ़ा से कहि दिया है खाए लिए, अपने नंदिया से कहि दिया है खाए लिए। हाँ, नाहीं तो जनते हो अब अलार्म लागे लागे बना कि नहीं बना। हैं, केतना जल्दी उठा, सनकेरे उठा, लेकिन इहे जान लियो जीना हराम कइ दिए थी, खाना बना कि नहीं बना। उनका तो चढ़िन चूल्ही चाही खाई का, उनके बिटिया का, उनका। अरे बहिनी, सुबेरे के उठा 3 बजे, हमका पूरी दुपहरिया आराम करे के नाई रोजी हुअत है। हाँ, मने बहिनी, सुबेरे 3 बजे उठब, माजब, झाड़ू बहाड़ू, चूल्हा चौका, बर्तन सब कई के, हैं, ऊपर से आर्डर लग जाई, चाय नाश्ता दियो हमका, चाय नाश्ता दियो सबका, फिर ऊपर से उनका खाना लइके जइहें, अलग से रोटी सब्जी बनाओ, दाल भात सब्जी अलग बनाओ, एकदम इहे जान लियो जियरा कचाए दिए हैं बहिनी, कचाए दिए हैं। हैं, दुई जनी गई, आ दुई जनी और बची हैं, एनहु दुइनो जनी कुछ न कह पाइत ना, त इहे जान लियो जियरा आनंद होइ जात, हमार आनंद होइ जात। एक जनी की त मदरसा भेजे हैं पढ़े का, एक जनी यहीं पढ़ती हैं, लेकिन तरन तारी करती हैं, एकदम जियरा कचुआए हैं। ना कहिए लाव जगाए दी बिट्टी का कि तंची हाथ बटाए लियो भौजैया का, तंची जल्दी होइ जाए, आखिर तुहिन का जाए के बाटे पढ़े स्कूलवा मा। तो तंची हाथ बटाए लियो, लेकिन नाही बहिनी, कुछु नहीं करे कहा। अगर हम कहि देब, हम 3 बजे उठत हई, बेटी कह दिए 5 बजे उठ जाए, तनी कुछ तो कह धइ दिए, तो बुढ़िया जवन मेर गरियावे लागत है कि पूछो ना, एकदम हमरे दादा माई के सबका चढ़ियाए लियत है। मोटकी, ए मोटकी, अरे भैंसिया बनाइस कि नाई बनाइस अबहिन खनवा? शैतान के नाव लियो ना, शैतान हाजिर होइ जात है। ये भतार काटा किनके सुनात नाई बा, हैं, कि नाई कि काव कहथिन गाई गोरू के पानी दानी देखाई दी, गोबर पानी काछ ली। अबहिन इनका भंडारा नाई उल्टे भवा बाटे भतार काटा के, नहीं के इनका ना धई के सटियाई दिए तब इनका अकल ठिकाने लाग जाई। हैं, कही तंची समकेरे उठा करो, लेकिन नाही मंथरा बनी सोवत रही है, का करे उठिए समकेरे। अब आई अम्मा, काहे इतना मार एकदम सनसनानी यहाँ तू? हैं, हम आवत नाई रहो गोबर पानी करे के, तू का हम कहे थोड़ी ना गोबर पानी कर लियो। हैं, बन गए बा, जा खाई लियो, अब बिट्टी खाई दो, खाई ली हैं। और का कहथिन खाना वाना ले ली हैं जवन लिए खोया उनका। और हम गोबर ओबर पाथ के तब आउब फिर। वैसे हम चली जाब घासी का। ललकी दखिनैया के बलाई ले, वैसे हम चली जाब घासी का, फिर आउब घास वास लइके। अरे ललकी दखिनैया गांठ जोड़ाई लियो, नहीं छूट जाए वन्नन के। वन्नन दोनों के साथे ना लइके जाबू तो कैसे घर के चाई चुंगलाई हुई। जैसे वन्ने ना है वैसे तुहू बनत चली जाती है, फूंक उठती है तू। हाँ, हैं, ये गुण सहूर रहे ना तो काहे में ना रही जाबी। ऐसे कि अपने बिटिया के बहुत ज्यादा गुण सहूर सिखाई दियती हैं। का कहती है? ज्यादा मनन मनन चलत बा तोहार मुँह। आवे तो बनवरिया के बताई थी, हैं, तब खुनाई तो का। और सीधे में चल के कल से माँ दे दू खाना बिटिया का हम मैं, तब जाऊ जहाँ जाए के होए। ए बूढ़ा, बनाए दिहन सुबेरे से उठ के, करते हई, बैठी ना हई, आ लइके खाई ना सकती तू। इतना ज्यादा तोहार उचल गए बाटे, जब तक बोला ना तब तक खपड़ी चढ़ी चली जाती है। अरे बुढ़ाई गए हऊ, तनी मुँह जबान के संभार के बात करा करा, नहीं तो कहियो खपड़ी में चढ़ जाबू तो नचाए देब गनगना, जौन बुढ़ौती खड्डी पसली बा चूरा होइ जाई। अब बिटिया के पाँव पूजे लायक रही ना जाबी। यही खातिर कहत हई, जितना होइ सके ना उतना चला फिरा करो और कह धैलियो करो कुछ ना कुछ। अब बिटिया के जगाई दियो करो। जवन सुसुआत यहाँ पड़ी अबहिन गंधात यहाँ खटिया ना जा देखो, जगाओ। उनका नहीं कहबू हमार माई अबहिन तक सोवत यहाँ। आ दूसरे के बिटियन का पतुआ का बना के ले अइबू, मारे रहबू एकदम नौकरानी समझ के रखे रहत हियो। जाब खा, मोबाइल यहाँ खड़ी ना रहा। जवन उखाड़े के होए, आ जवन कहे के होए, जवन बेटवा के अपने भरे के होए, संझा के टाइम यहाँ भर दिहू उनके कान। देख लियो बनहू के, बनवरेऊ के। अरे मोरी मैया, इनका देखो भतार काटव के। अपने आदमी के बहिनी केहू नाम लिया था, इनका देखो कैसे रास्ता बदलत यहाँ आपन। अरे मोरी बप्पा रे बप्पा, हमरे लोगन बहिन आज तक बनवारी के बाबू के नाम नाई लेके बलायो। ये बहिन तक हमरे बेटवा के नाम लेके बलावत, आवे दियो, आवे दियो ना तुका कचरवाएं तो कहू का तू। जा पहले खा लियो, अपने बिट्टी रानी का जगाई दियो, नहीं तो उनका स्कूल खातिर देर होइ जाई। कथई भतार काटा, आवे दे बनवारी का। हाँ बहिनी लोग, जब तक न बोला तब तक खोपड़ी चढ़ी चली जाथिन। मने बतावा ले, लइके खाइयो नाई पावत यहाँ कि लाव लइके खाए लिया। बहिन तक बिटिया पड़ी सुसुआत बा बिस्तरा पे, कर तूरत है खटिया के। वका नाई, हमरे न पीछे लाग रही हैं दिन और रात। हैं, जब सुनत रहे तब सुनत रहे, मने सोचत रहे एक काने सुनी और एक काने उड़ाई दी, लेकिन बहिनी अब एक काने नाई सुनी थी, अब सुनी दुइनौ काने, और दीत फिर मुँहे पे जवाब, बोलती बंद कइ दी थी। अरे सास हुए, सास खान रहो, तू का जब मानत जानत हई, टाइम पे बने बने के टेम टेम पे खवावत हई, मीजत खूनत हई, तोहरे बिटिया के सेवा सत्कार करत हई, कपड़ा लत्ता छोप छाँटब सब करत हई हम, आ तू और हमें नचन नचावे है, वो नचनिया समझ के रखे हैं। सारे का, ज्यादा ओकरा करे बहिनी तोहरा सवन का सास, तब ऐसे करा करो। हैं, कौनो हियाँ बिना दर्द के नाई निकरी है अपने सवन। अपने बिटिया के दाइन पर तो बड़ा दर्द हुआ था, और दूसरे के बिटिया के नौकरानी बनाए के ला है, जैसा लागत बा घूरे में से उठाए के ला हमार माई बाप। का भयो बड़की जिज्जी, बड़ी गनगनान यहाँ? ए, का बताई दखिनहा ललका बहिनी, पूछो ना, हमार बूढ़ा ना एकदम नरक मचाए हैं, नरक। बिटिया के स्कूल का भेजत ही, जैसे लागत बा कि एकदम हवाई जहाज उड़ावे के ताइन भेजत ही। का करबू हो बड़की जिज्जी, हियाँ तो घर घर के इहे हाल है। बिटियन के मान पतोहू जाए चूल्ही भार, हैं? सबके घर के उहे हाल है, केसे कहबू, केकर सुनबू? हैं बहिनी, गुस्सा लाग जात है, दिनों रात करते रहो तब्बो गनगन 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 मार हथियवन खान झूम डारत ही। हैं, बहिन के जब चिल्लाने तो गई भाग के। अरे अम्मा, भौजी कहाँ गई? हमका खाना वाना देइहैं कि ना देइहैं? देखो बड़की जिज्जी, अबहीं तक तोरे घरे में से आवाज आवत है। हमार माई, हमार भौजी, उ तोहरन जाति सुने के पड़त है वकर। तोहरन जाति मोटकी भैंसिया के सुने के पड़त नाई, त हम काहे का सुनी? हैं? सात घड़ी सूतत हो, सूते से बाज ना आउत हो, आ ऊपर से हमका उ चिल्लात है। वो जवन कहत तवन सही है कहत है। हियाँ इहे करे रहबू, त ओकर ससुरारी में जाबू, त उहे काव कहती नहीं से करबियो, त उहे हमरे से उनके गलती रहे, आ सबही कहा जाबे। माई तहूँ वही भौजी कहे में आई जात है। हम हियाँ सुतत हई, सुतत हई, का ससुररिया में थोड़ी ना सुते पाऊ। हम सोई लिए बिन भौजी के राजे, तब का तो वैसे नहीं सुते के मिली। भौजी, जब हियाँ टहलिया बुतवा करे रहबू, सीखे रहबू, तब त फर फर भय रहबू ससुररिया में, बिना करे धरे जाए के तारे लगबू। वरना अपने नैहरे में करे हैं, तब हियाँ चपर चपर कइ लियत हैं। हाँ, झटपट, या घड़ी नहीं लागत उ काम घुसकावे में। लेकिन तोहरे जाति हमार चारों तरफ से नरक है, नरक। तुहूँ के उछिंद कइ पाइत ना तो छुट्टी मिलत। बताई दियो, हम लइके खा लेब हमें, लेकिन बोलो ना, हम बताई दी थे पहिले तुमका। बोले कटे मरे महतारी धिया, हमहू चलत हई घासी का। चलबू हो दखिनहा बहिनी तोहरे सवन? हाँ जिज्जी, वही खातिर बहरियाना है, चलत हो तो चलो, कहूँ मिले तो मेरे डाले छुअल लाई तनी, हैं, नहीं तो का बताई, भूसा उसा निकाले है, ना मिले तो फिर आपन वैसे खवाऊ है। चल आवा, चली दिया खाई खेतवा को दिया, मिले तो मिले, नहीं कौनो बतिये नहीं है। काव बताई, हमरे यार कहे रहिन है यहीं आवे के मिले खातिर, अब अबहिन तक अइबे नाहीं करिन। हम काव बताई, एको समझ में नाहीं आवत बाटे। अब हमरे तो बड़ी डर लागत है हियाँ, केहू ना आवत बा, ना आस बा, ना पास बा, केहू देखातो नाहीं बाटे, अकेले हई, आ समझ में नाहीं आवत बा। अब फोनवा लगा के देखी तो कब ई आवत है, कब ना आवत है। हम तो पहुँचिन गए हई, अबहिन तक वह नहीं आया है। हेलो, हाँ, कहाँ है? अबहिन तक ना आया। हाँ। तू आई गया, हाँ? का आए हियाँ 20 मिनट से ज्यादा होइ गई सा, तू आए ना आया अबहिन तक। हमरे बहुत डर लागत है हियाँ अकेले। अरे यार, का बताई, हम थोड़ा जरूरी काम में फंस गए रहे ना, लेकिन बस आवत ही, 2 मिनट और रुको, बस आइत ही। हाँ, तुका देखे खातिर एकदम बेचैन है, ये जान लियो, बहुत तेज से गाड़ी चलाए के आवत ही। अच्छा ठीक है, ठीक है, धीरे धीरे गाड़ी चलाओ, तब तक हम हियाँ बैठी है, आराम से आओ, लेकिन जल्दी करो। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। ओ मेरा मन घबराए, आजा रे, ओ मेरे माही, मेरा मन घबराए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। बड़ा देर कर दिए हो मेरे राजा, मेरे बाहों में आजा। दूर दूर बैठी हो, काम ना चलेगा, मेरी बाहों में आजा, आराम ना चलेगा। अच्छा यार, ई बताओ हमका, तू हमका रोज तो इहाँ बुलावत हो मिले खातिर, आ सब कुछ करत हो हमरे इज्जत से, आ लेकिन फिर का कहथिन, बादी में शादी से मुकरता तो न जाबा। अपने घरे बातचीत करो, जल्दी हमरे घरे रिश्ता लेके आओ, नाहीं तो हमारे अम्मा बाबू कहूँ न कहूँ हमार भैया भौजी शादी करा दीहैं, तो काव करब हम फिर? अरे यार, तू चिंता ना करो, हम बस 10 दिन बाद तुमका शादी के रिश्ता लेके अपने अम्मा बाबू का पठाई तोरे घरे, ठीक है? तू चिंता ना करो, बस जैसे होत बा ऐसे होए दियो। हाँ। देखो फिर ऐसे ऐसे तू करत हो सब कुछ, बाद में हमका धोखा ना दिहो। हाँ। नहीं यार, धोखा ना देबे हम, तुका कोनो कीमत पे ना धोखा दे सकित। अगर तुका धोखा दे दिए तो दुनिया में हमका केहू मिलबे ना करे तोहरे जितना प्यार करे वाली, ठीक है? हाँ। दुनिया बदलती है, रस्में बदलते हैं, कसमें बदलते हैं, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। बड़की जीजी, ई हियाँ करबिया के बिचवा में कवनी आई गावत जात बाटे, चल तो नहीं चल के देखा जाए। भागो, केहू आवत बाटे। ओहो बड़की जीजी, ई तोहरे गुठला पगलाए वगलात नाई गए हैं दादा। यही तो खाए पी के स्कूल जाती रही हैं। तो को हियाँ अकेला एक टांग आसमान में उठाए, एक टांग धरती पे धरे गौनई गावती हैं, नाचती हैं। दादा, कहूँ भूत ऊत तो इनका नाई पकड़ लइ गए बाटे, खींच के हियाँ ले आइस। हाँ मोर बड़की जिज्जी, ई हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। हैं? अबहिन के कौनो बेटहनो का आवाज सुनाम है। का जानी कहाँ चला गयो? मोरी मैया हो, ई त भतार काटी नकिया पुछिया कटाई दे दादा। एतना बेहोश होइ गए हैं दादा, यस त हमरे समन नाई बेहोश भए रहित बिस्तरा पर। आइए खेते खलिहाने एतना मगन होइ के गौनई गाय गाय के बेहोशी छाए बा इनके भतार काटो के। दादा, लखई की दखिनैया से तो जीव बचावे के पड़ी, नाहीं तो इन्हन का अगर कुछ पता चल गइस दादा, तो पूरा गौवा शोर होइ जाई, शोर, नकिया पुछिया कटि जाई। बहाना तो मारही के पड़ी। आ जीजी, मने मन गुदगुदाती अहा? अरे ललकी दखिनाही, ई कुल हमरो नाहीं समझ में आवत बा। आज दुई दिन से बिट्टी हमारे ऐसे बिस्तरवो करत ही हैं, बड़ा हमें आश्चर्य हुअत बा कि आखिर आज तो खेते मन ले पड़ गए हैं, आइ गई हियाँ ले दादा तनी दूर ले। कलिहाँ तो अम्मा के खटिवा ही उल्ट दिहे रही ऐसे गोड़वा ऊपरा कई के। दादा, का होई बा हमरे बिट्टी का? कहूँ दादा इनके कौनो भूत पिचास तो नाहीं पकड़ लिहे बा दादा? तो देखी तो। मुझे जीने नहीं देती है याद तेरी। बिट्टी, ये बिट्टी, ये बिट्टी। और यार आशिक चला गया है, अब होश में आ जाना, पकड़ के यहीं तोका मिरवड़ दिया, मर जाबू तू। अरे भौजी, तू हिया? जैसे अब तक थोड़ी का नौटंकी कैलियो ललकी दखिनैया, दुइनो पिछवे खड़ी हैं। अगर बहनन का तंचो शक होई गई ना, अपने आशिक के साथे हियाँ रहो ना, तो पूरे गाँव में कोहर मच जाई, कोहर। हाँ बिट्टी, का होई गए तुमका? दादा, तू हियाँ खेतवा में कैसे आई गई हो? अरे भौजी, हमका कुछ नहीं पता, हम तो कलजवा जात रहे हैं, तब को का जनी कैसे हम हियाँ देखत है खेतवा में पड़ी है जी। अरे मार भौजी, का जनी का हमका होई गे बाटे, जैसे लागत हमका केहू खदियरत हियाँ लेके आइस। बड़की जीजी, हम तो कहत हई ना, डड़ौना पे एक जने ओझा बाबा बैठा थिन पिपरिया तरे, आ लइके चली जाई इनका, आ वहीं देखाई दियो बड़की जीजी, ठीक ठाक होई जाई हैं। आ नाहीं तो बियाह गवन करे के टाइम आवत बा, अगर ऐसे रहे कहूँ ससुरारी से निकर पड़ी, तो मनई गलते सलत समझ लेई, उल्टे सीधे। हम तो भैया इहे राय दिए बड़की जीजी। बाकी तो हम तो चलते हई जीजी, अपने बिट्टी के संभारत लेके आऊ, हमरे बस के नाई बाटे। हाँ, संभारब इनका। आ यही कुल मैटर में ना बड़ी जल्दी एक दूसरे के छाया छोड़ के दूसरे के ऊपर चल जात ही ना। आहो ललका जीजी, बात सही कहत हऊ। त जीजी, तोरा घसिया लइके हम चलत तोरे दुआरवा पटक दिया बे। आ बिट्टी के अपने संभार के लइके आऊ तू। अरे दखिनाई, तोका नाई लागत बा कि कौनो लौंडा रहा बिट्टी के साथे? हाँ, भागे का वजिया आइस ना है। भोंक लागत बा हो ललका जीजी, लेकिन देखे में तो कौनो नाई लाग है। कौन पता बिट्टी ना वजिया निकारे हुए लौंडा खान, हैं, जो उनके ऊपर अब उहे निकारे हुए। जौन कुछ हुए बड़की जीजी बाद में बतइबे करिहैं। अरे भौजी, अरे भौजी, हमार मना खराब होत बा भौजी, हमरे चक्कर आवत बा भौजी। अरे भौजी, हमरे चक्कर आवत है, हम का करी भौजी? भतार काटो नहीं के हो, अब तक तोहार मना नहीं खराब होत रहा है। सोन का नकिया पुछिया कटावे में रिंचो कसर नाई छोड़ू, हैं? टेम टेम पे बने के पेलावे के नतीजा इहे देखावत हऊ तू हमका। आ तोहरे माई के आँखी तरे विश्वास ना होए कहे पे। हम का बताई दादा, कहाँ के रहा लौंडवा जवन भाग के गए, हैं? अरे भौजी, वही टोला के रहा है लौंडवा। अरे मोरी मैया, यही गौवा में तू नकिया पुछिया हमार कटावत है दादा। अही हो भौजी, उ हमसे बियाह गवन करी, हमसे बियाह गवन करी। 8-10 दिन बाद अपने माई बाप से कहे बा बातचीत करे का। उ हियाँ नाई रहे, उ परदेस हमका लहे लइके भौजी। फोन लगा, फोन लगा, अच्छा फोन लगा देखी। भौजी ले बोलो। हेलो। हेलो। ई कौनो लौंडा आटे? ई तो जैसे लौंडा के बाप बोलत बाटे। सही नंबरवा लगाए ही कि कहूँ और लगाए हईस? नहीं भौजी, उनका नाम चिंटू है, बोला चिंटू से बात कराए दियो। हमका लागत बा मोबाइलिया केहू और के लगे चला गई बा। के बोलत है भैया? हम तो चिंटू के लगे लगाए हई। हम चिंटू के बाप बोलत हई, तू के बोलत हऊ? हैं? चिंटू के बांध के मारे हई रसरी, और ऊपर से उनका मोबाइल वोबाइल छोड़ लिए हई। तो वह लड़के तो ना बोलत हऊ जैसे चिंटू अब इनका मिलकर आवत है? हैं? हमरे गाँव के मनई देखिन बताइन उनका बांध के मारे हई। साला तना हड़म्पन निकल के बाटे। उनका बिहाने भेजत हई सऊदी अरब। अरे नाही भैया जी, अरे नाही भैया बाबू, ऐसन ना करा, हमरे बेटी के जिंदगिया खराब होई जाई दादा। हमरे बिट्टी के साथे बहुत उल्टा सीधा कांड कइ दिहे हैं। तोहार बिट्टी बड़ी सती सावित्री है, पता न कितना मनई से मुँह मराए हुइहैं तोहार बिट्टी। कौनो जरूरी बा चिंटू मुँह मारे हुइहैं उनके? ए भैया बाबू, ऐसन ना कहा, ऐसन ना कहा दादा, ऐसन ना कहा, हमरे बिट्टी की जिंदगी खराब होइ जाई, के बियाह गवन करी हमरी बिट्टी से? फोन रखत हऊ या तोहरो ना एफआईआर कराई? अरे भौजी, अब हम का करी भौजी, हमका माफ कइ दियो हमार भौजी, हमका माफ कइ दियो, हमसे तो बहुत बड़ी गलती होइ गई, हमार जिंदगिया तोरे हथवा में बाय भौजी। नाहीं, तब तो जैसे हम कही कौनो चीजिया, चहेट ला हमका, कही बिट्टी ई सब गलत होत है। अगर बताइ दिया होतो ना, तोका ई सब रास्ता हम जाई न दिए होइत, लेकिन तू ना एकदम बिगड़ गऊ। अब हम का करी, कहाँ जाई दादा, मुँह देखावे लायक नाहीं छोड़ू हमका कहूँ। हमका तो कौनो दवाइयो दरपन नाहीं पता बाटे। अब बिना अम्मा से कहे कौनो बातचीत ना होइ पाई, कई जान अम्मा कौनो चीज पता ही होई। ए नाहीं भौजी, अम्मा के लगे अगर ई खबर चला गए तो हमका अम्मा मार डरइहैं भौजी। अब तोहरन हाथे में बाय सब कुछ भौजी। अरे हमार भौजी, हमका माफ कइ दियो भौजी, तोहरे गोड़वा गिरी भौजी। देखो बिट्टी, बिना अम्मा से बताए तो कौनो काम बनी ना। अम्मा से बताउब हम ई बात, लेकिन तोहार नाम ना लगाउब, केहू और का नाम लइके एकरी बाद फिर अम्मा से हम कौनो जुगाड़ पूछब। अब अगर अम्मा बताए दिहिन तब तो काम तोहार बनता होइ जाई, बाकी नाहीं तो आगे राम मालिक जाने। हाँ। राम मालिक नाहीं भौजी, तोरे हथवा में हमार जिंदगिया बा, हमार जिंदगिया बचाओ भौजी। ठीक है, ठीक है, परेशान ना हुआ तू, हम देखो जुगाड़ करी थी कौनो नहीं कौनो। अब भैया बाबू बहिनी लोग, खास कर स्कूल पढ़े जाए वाली लड़कियन से, बेटी लोगन से बहुत ज्यादा हमार रिक्वेस्ट बाटे कि ऐसन लड़कन से, ऐसन परिवार से ना बहुत दूर रहें। ई सब आजकल बहुत ज्यादा होत है, ये कुल से बचे के कोशिश करें। महतारी बाप इतना मेहनत करके, इतना सब कुछ कहि के पढ़ावत लिखावत हिन, उनके इज्जत तोहरे हाथे में रहत है, तो आप सबही उनके इज्जत का ख्याल रखें, अपने जिंदगी बर्बाद हुए से बचावें, अपने जिंदगी का ख्याल रखें। अगर ऐसन कौनो कांड होइ जात है तो एका जान लियो, तोहने से उनके जिंदगी बर्बाद होई, अथा लड़कन के नाहीं बर्बाद होई, उनका तो कौनो दिक्कत नाहीं होत है, लड़किन का ज्यादा दिक्कत होत है, उनका समाज में मुँह देखावे लायक नाहीं रहि जात ही। तो आप सबही से रिक्वेस्ट बा कि महतारी बाप के इज्जत आपे सबही के हाथ में बा और खुद के इज्जत आपे सबही के हाथ में बाटे। अब अम्मा के आगे तंची सही से रहियो, और का कहथिन, आराम से बैठी उठी रहियो। हाँ, बाकी अम्मा से अब्बे देखो, हम कौनो न कौनो बहाना लगाए के पूछी थे कुछ न कुछ। दादा, इज्जतिया तो बचावे के पड़बे करी, अब करे के तो नाहीं चाही, लेकिन अब जवन करे के पड़े तवन तो करहिन के पड़ी।